चला नहीं तो पी ले। जा। नजर मारा हरी हरी तो। तो नहीं अब। देखा दबिया ना देखा, आज्ञा देखा, आज्ञा देखा। फिर उबा ना तू, दूर रहा। दूर ना रावण के मरबो करब भाई। क्यों रे? मरबो करब भाई। एक काम कर, हाँ, लड़ ले, लड़ ले दूसरे। लड़ ले, हाँ, लड़ ले, हाँ। लड़ ले। हाँ, पकड़ ले, पकड़ ले, हाँ। पता नहीं का साला मर गया, इतनी देर हो गया जो रहा है। देखा सारे बताए है कि बिना ओकर हम नहीं रह पाए दवाई से, ये साला टाइम लगा। कहाँ रह गया रे? दुकानिया देर का करे लगावे लागे? दुकानिया बंद रही का? ओका सारे बताए है कि जो है जल्दी आओ। अरे लावत रहे हैं। जानता हम जो ना बिना ओकर नहीं रह। तो बड़ी अच्छी ब्रांड है। अरे एकदम। रोड रही सारे पर ले पनवा का, वो ब्याह के है, जैसे उन्हें मामला है, जैसे उन्हें ससुर मारे हैं ऊपर, ऊपर इतनी दरखास्त है कि मूड खराब है, पर ओकर ले पनवा बताई आज हम। देखा, हम चलते ही जो ना पिए, हाँ। यारी और यारी देखे रखी हुआ, आवत तो नहीं है। हाँ, हाँ, ठीक है। अबे नहीं, यही ठन खड़ा होके देखा, हम मार ली तब तक, हैं? पकड़, एक फोन आवता है। तो सारे हमारा साला अच्छा खासा मूड नहीं बनता। यही तो साहब। हेलो, का हो लेखपाल? हाँ साहब, नमस्ते। हाँ साहब, बतावें। के साहब? अरे घिसेवना जो मामला ओकर रफा दफा करा लिया भाई। इतनी दरखास्त पड़ गया ऊपर से ना कि ना तुहे रहबा ना हमही रहब, सस्पेंड हो जाबा ससुर तू हम आऊ। एप्लीकेशन पड़ा है? के साहब, हम तो केहू के साथे ऐसा कुछ ना है कि रफा दफा कराए रहे। साहब, वो बहुत जो ना है घूसखोर मनई है, वस मनई है, बिचाली मनई है। ये तो अरे भाई हम पी रहे हैं। हाँ साहब। अरे कोनो काम आए ना तो तुम जानता ही जो ना है। ले बस 200-400 दूसरे से, हमका देबा 1 रुपया ना। अब घूस लेबा तू खूब। अब पेपर अब तो तुम जानता ही ना रास्ता भी रास्ता। नहीं साहब, अबे हम इतना छोड़े ही, इतना हम बरस चलता ही। सारी बात छोड़ा, हमसे से मतलब नहीं ना। आज मामला का रफा दफा हो जाए बस, जितना काम है वो करे। ये नहीं साहब, अब, हाँ साहब, अब रफा दफा हो जाए, अब, अब। हाँ साहेब, साहेब जहाँ तेल लिए, साहेब से कोनो मतलब नहीं ना। ठीक है साहेब, बस हम नहीं साहेब, मूड नहीं बनाए। अरे साहेब, क्या बात करत है? नहीं साहेब, नहीं, एकदम फ्रेश मूड नहीं। और रखा, जहाँ वो फटाक से पहुँचा। ओके मामला रफा दफा हो जाए, बस जैसे होना कहे। अगर आपकी दरखास्त आई तो जान लेना, न तू रहबा, न हम रहब। बात खत्म। आवा साहेब, देख लीन जाए, आवा। अरे साहेब, तू जौन है, आवा जौन है, ले ले वही में। हाँ साहेब। का साहेब, चोरा के रख, क्या वही देख ले साहेब। नहीं, नहीं, ठीक, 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 आवा, आवा साहेब। हाँ साहेब, नमस्ते साहेब। साहेब, नमस्ते। चलो, ठीक है। हमारे सो बैठा पहाड़ है, चक्कर में लेके पास ससुर के, कौनो काम है नहीं। हेलो, नहीं तो। नजर मारा हरी हरी तो। क्यों नहीं होता? देखा दरुइया ना देखा, हरिया देखा, हरिया देखा। अच्छी है। का लाए जो है, ये तो मुड़वा चढ़ गया। दरुइया कहता इन्ना देखो, हरी देखो। अच्छी है कि नहीं? बहुत अच्छी है। कानूनगो साहेब आवत ना चलते, पूरा न पी नहीं कहीं जो ना सार, एकदम सार नशेड़ी आई, कबो सुधरे नहीं। धर दे। दे धर। काम करा। चला हम बताओ तो घिसियान घर के तो ना तरफ चले गए, वहीं साहेब आवत हैं। चलो। बैठा। बैठा। आराम से ले चले, नहीं नफन। के लगा लिया का तू? अरे पकड़ा सारे का, पकड़ा का सारे का। अरे तू कहाँ गया? तू हमका पकड़ा बस। अरे, अरे, छोड़। क्यों रे? खुश रहा, खुश रहा। जब 50 दे, जैसे कहे ही ना, सब नशा पति से जब छोड़। साहब, छोड़ दे, नशा ना के। साहब, ना छोड़ दे यार, नशा छोड़ दिया। साहब, कमजोरी आई है, नशा हम छोड़ दे। कमजोरी आए रहे। पीते नहीं साहब, पीते नहीं। अरे, तू चुप रहा ससुरे, कम जानी थे। बास आवत यहाँ मुँह से। तू कम सस्पेंड कर दे तू का आज। साहब, ये पे होइए, हम ना पे। चला ठीक है, घिसावन के मामलो का भाव का देख नहीं पावत तू। साहब, का बताई, जो ना नापत गा रही ना, सही सही फैसला के, लेकिन घिसियनवा पिचाली में रही है। अरे सारी बात छोड़ा, तू काम कर, तू चला। जाई? हाँ, मामला फोन जो ना, रफा करके फोन कर भाई। कहाँ चल? हाँ? जा भाई। सारी बात छोड़ा। अब भाई आ जाए। फिर नशा नहा। साहब, का करी अब? हमार वह बतिये अरे जा, कहाँ पे? चला आया वहीं तो देरी में। देखा, तू सस्पेंड होगा, बस हमारा मूड खराब है। इतना एप्लीकेशन डाला अरे साहब, ये ऐसा ना करो जो है। गोड़ गाड़ ना करा। तो का करी साहब? हाँ, चलो, चलो, अपने घरे चला, तुम ना के, और मामला रफा दफा के छुट्टी करा। बहुत बढ़िया न्याय कह रहे हैं, झगड़ा के एक पैसा का सवाल नहीं रहा। तो क्या झगड़ा होता है? यही तो कह रहा है, घिसियान और घिसियान पकड़ के जो है मारे कुछ वाला। ना, सारे जो हुआ, फायदा कर दो, बस सारे खींचा के अंदर करा। बस कुछ ना, चला, चला। देखा, देखा, देखा हम। अरे, घर आ, साहब लाए, घिसियानुआ का है। हाँ। हम तो कबो आवा नहीं ना। ये है? क्यों रे? सस्पेंड होगा तू आजकल, बस कुछ ना। चला, झरियावा ना। साहब, अबे एक बोतल मारे, हमारा दिमाग ना खुले। तो मरबा, अब तुको जब सस्पेंड करब ना, तो दुआ दिमाग खुले। साहब, काम ना करा, हमको। कुछ नहीं, पिया वाला तो हमका, तुम्हारे यहाँ घूस ले ले, मारे मार, बदनाम कर दे यार। ए, घिसियान। हाँ। घिसियान ना। अरे साहेब, नमस्ते साहेब। तू बिरजू है? हाँ साहेब, बिरजू। घिसियावन घर कौन है? अरे नमस्ते, नमस्ते, नमस्ते। साहब, बिरजुआ का, घिसियावनुआ का, नहीं दूसरे में मामला राज जौन वह दिन हम। हाँ साहब। तू यार, ना कटाओ था, कहाँ घूम घूम? तू कब भी लागो तो आचन करते भाई, कि हमको ट्रांसफर कर, चला जाओ तू भदोही। क्यों रे? जहाँ भेजा, भदोही का गंगा सागर भेज के हम मचाओ। साहेब, हमारे और घिसियान के मामला बहुत दिन से अटका। हाँ। उ जाए खोज पेची कह के, अब बार बार आवत लागत है हमारे जगह में, वो अपन जगह बतावे लागत है। तो हाँ, मामला बीच में ना बोला तू, अबे तू बहुत दिन से जो नहीं साहब, पहले मैं सुन लिया। तो मामला सही सही कह रहे हैं ना? हाँ। तू खुश है हमसे? हाँ, हम खुश हैं। साहब खुश हैं। ये खुश हैं? तू घिसियाउनवा दुष्ट बन गया। पैसा दिए के पड़ा है साहेब। इनका? हाँ। मतलब हमरे सामने तू पैसा लेबा? कतो वह पार्टी से लेता है, कतो ये पार्टी से। का बोलता है? का बोलता है? जौन सत्य है, वो तो सत्य है। पैसा लेने वाले हैं। ये तो आज निगेटिविटी आई। हाँ, तो का बताई था? कुछ ना बताओ, बात हुआ बा। ये हवा में एक हिस्सा तोहार रहन है। एक हिस्सा ना है, हमारे पूरा रहा। आधा आधा कई दे रहे हैं। साहेब, ये नशे में रहा थे, पहले नशा उतार दिया। अब एकदम सीधे खड़ा हो जा तू, नहीं तो तुरंत साहब, सस्पेंड दे। नशे में हम ना रहे जो। क्या है? धोतिया खोल देबा का तू यार, उठावा यार, हे भाई, उठावा। उठावा। उठा, उठा साहेब। अरे, इनका भर्ती का दिन फालतू घूस होई, धके बाद भर्ती भाई का हो? साहब, काहे बड़े हैं तो ऐसे लागत है। ये घूसा लगे भा है? हाँ। भूकंप आई गया है? नहीं, धोतिया खोल दो, भाग तू। भूकंप। तू सारी बात छोड़ा ही बतावा। हाँ, सर। तू का चाहता ही बतावा, बात खत्म करा। साहेब, जौन हमाया हमें दे दीन जाए। हाँ। और जौन बीच बीच में अड़ंगा डावत है ना, हाँ। उनके मामला सलटा दीन जाए। घिसियाउन के घर कौन है? वाह, वही है। घिसियाउन घर ही है? हाँ, ये घिसियाउन घर है, हमारे चाचा के लड़कियाँ हैं। कहाँ है घिसियाउन बोलत? पता ना, अब हम ना जाई तो आई तो है ना उनके खिया। है घिसियाउनवा। एके मतलब लेखपाल साहेब, न तुहिन सही है, न बिरजुए सही है। अगर एक दोनों जन में के कमी निकरी, नहीं साहेब। तो तुहू अंदर और बिरजुओ अंदर। तो साहब, अगर ये देखा जाए ना, हाँ। तो तुहू नहीं सही बात क्या? अरे, हम तो सही है ये ही। हम क्यों बता दिया अक्खा एरिया में कि हम कबो घूस ले हो 1 रुपया? बुलाई का साहेब? उनका बिल्कुल बुलावा। बुलाओ नहीं, मामा, मूड खराब होता है, हमका समय ना, हमके जाके अभी ए सूरज बेटवा, वही है भाई, उनका बुला लाया। जा। अब बिरजू। हाँ साहब। तोहरो आज खैरियत नहीं ना? तू आज अंदर होबा, हाँ, मूड बहुत तेज है अब। अरे नहीं साहब। तू खड़ा रहा सीधा सीधा। मैं तोहरो पता लग जाए साहब, बैठा। खटिया बिछा। बिछावा। सीधा बैठा, आराम से, इज्जत से बैठा, टूटा है ना खटिया। अरे तू भाई, ए, हम मुँह का, हाँ, चुप, हाँ, बैठ। काहे साहेब हरदम काट? दोबारा हम तुका भेजबे ना कर पता हूँ। साहेब आइ गए। हाँ साहेब। आओ। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। घिसियावन। घिसियावन भाई। देख ले, घिसियावन ना है। कहता है घिसियावन तो कहता, हाँ। साहेब, अब तो कहता है घिसियावन नहीं, तो कहता नहीं। चुप रहा, सफाई ज्यादा दिन जिन दिया, बहुत सफाई दे दिया तू। घिसियावन कहता, घिसियावन ना, घिसियावन भाई है ये। ये बतावा तो अभी मामला का अटका है? साहेब, मामलवा का है? हाँ। साहेब, कहत ही। सारे गंवर सट्टे हैं, गंवर। बैठ ले तू, बैठ ले। इनके भाई जौन है, हमरे चाचा के लड़का है। हाँ, वो चाचा का लड़का है इनके भाई। हाँ, हाँ। इनहू हमरे चाचा के लड़का है। पहले साहब, ई पूछा जाए, घिसियावन कहाँ है? अरे साहेब, इनका नहीं, नहीं, नहीं। तू चुप रहा है, तू तीनों जने अंदर होबा अब। साहेब, हम काहे अंदर कर? तू तीनों जने वैसे रहा। तू एप्लीकेशन दे यार। हम नहीं दे, मैं भाई दे यार। हाँ, भाई दे यार। अब तो कहाँ है घिसियावन? घिसियावन नहीं ना। जब तुमका यह नहीं पता है, एप्लीकेशन नहीं दिया कि इनके भाई दे हैं, तो कौन लेखपाल बनी है? साहब, घिसियावन के बुलावा जाए। घिसियावन है क्या, कहाँ से है? साहेब, अब जब सब होता है, तो यहू सुन लिया। इनके जौन घर बनवाए हैं, हाँ, हाँ। इनके घर तालाब में है। अच्छा। इनके घूर गड्ढा में बा। अरे, गड्ढा में, घर तालाब में, तो फिर? अब देखो साहब, एकदम कुछ नहीं, you are suspend. साहेब, यही लगते, चल के नपाए दिन जाए। हर जगह फर्जी काम कर रहे हैं साहब। फर्जी काम के यार। हम साहब फर्जी काम नहीं के। चलो सारी बात छोड़ो बिरजू, चलो अब रफा दफा मामला। अर्जी पे कर रहे हैं, फर्जी पे नहीं। सारी बात छोड़ा, अर्जी मारा गोली। क्यों रे? चलो तुम जरा मामला रफा दफा करावा। साहेब, कपड़ा वपड़ा पहन के चली। हाँ बिल्कुल, कपड़ा पहन के जल्दी चला। और तुम जल्दी उठ गया। टंटा उठावा। जिम्मा उठावा। ले ले आओ। ले ले। और इन्हों ले लिया। साहेब। इन्हों ले लिया। साहेब, साहेब, क्या हमारे मूड खराब कर साहेब, एक काम नहीं करते? का काम करी? जा तो हम हैं। ना, उठा, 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 नहीं तो चोरिया कैसे पता लगे कि तू घूस वाले हैं? बहुत कुछ दिया आज तक। चल, चल, जल्दी निकल। तू घूस लेबे का? आज जमाना में यह सब तो होत काम का लागत है। चला, चला, लहरा जी। कैसे, कैसे किया? ए, बच्चा मारे, बस चोरी कर दिया तो। नक्सल अरे, वही एक यही है। ये है? हाँ। ये हमको सब लागत है, सब बंजरे में है। साहब, यही सब कहत रहे न दे, फर्जी काम के हैं। हमें फंसावे चाहत हैं। और तू ही कौन मार जो ना है, ओरिजिनल काम के है। फर्जी के यहाँ जब जानता है कि सबके बंजर में है, केहू गड़ही में बा, केहू गड्ढा बा, गुड्ढी में बा है, तू का ना पता है? यही काम करके कानून गो भा है। अच्छा। हम हो जा। तू भी तो लेखपाल है ना? अब तू बनबा पीए। साहेब, एकदम एक नाप दिन जाए। नाप दिन जाए? हाँ। लेकिन साहब, जब बुलाए हैं, हाँ। तो इन्हीं पहले नापा साहब। इनके? हाँ। चल, यही नापे पहले आज। हाँ, साहब, नापा जाए। फीता ले आ। सब लेके चली साहब। बस, निकालो, धस काम खत्म हुआ। कहाँ काम आ गया, जुगाड़ हुआ, कौनो पता नहीं। ठीक है बस, बिरजू। हाँ, सर। मुँह आओ, तो हमसे दूसरे पर्सनल बात करे का है। हाँ, बताओ। सही से बताओ, मामलवा का बा? तोहरो तो नहीं ना कुछ हुआ, आबादी बबादी बंजर में? साहेब, पहले इनके देखा, हमारे ना देखा, हमारे बाद में देखा। अरे, तू देबा तो फिर देखी ना, फिर चली हम। हाँ, का? चल, ठीक है, ठीक है, बिरजू। अरे, अब कुछ नहीं ना। साहब, यही काम में करत है। कुछ नहीं तू, बिरजू। सही बताओ, निकाल, फीता निकाला। फीता निकाला। फीता निकाला धान से। आई ना रे, रग रसरी लावा हा तू यार, लेखपाल। नहीं चला, पीछे रहा। ई कौन भैया फीता लाया तू? कितना लंबा है? द्रौपदी के साड़ी हो गया का ई? जितने है, वतन है बात। जरा घुसवा लेवा तो बाढ़त ही आई। ठीक है। साहेब, पिछली दाएं जो ना है, ये मेहरारू के नाड़ा लेके आवा। एका घिसियावन के नरेगा के रस्सी लेके तरफ आवा। कीन जाए। ई साला पियक्कड़ है ना, एका मेहरारू जो ना फीता से कुछ नजर होगा, एका सरकार इतना पैसा देती है, 70-80 हजार चापत है, लेकिन जो ना है, ढंग से साहब, लेखपाल से बदतमीजी करता है। कोई बात नहीं है, वैसे लेखपाल भी है। आपके सामने। कोई बात नहीं है, तू जा। साहब, पकड़ी? पकड़ा के पकड़ा ना पा, धान धान पाओ। तो चुप रहा क्या? अरे, सीधा रख, मुंह रख। हमहू जानी। का बाटे ई होत बाटे? का ई होत है? ए, हाँ। का होता है? हाँ। दरखास्त दे, नापा जाए। के? हाँ, साहब से पूछा। दरखास्त दे, के घिसियावन। दरखास्तिया? घिसियावनुआ दिही से। बिना हमसे पूछे दरखास्त वरखास्त दे, नपे उपे ना हवा नहीं मेरे मालिक। काहे ना नपे? नहीं, नहीं। साहब, आवा, ऐसा साहब कुछ नहीं। पूछ लिया। अबे साहबो बताओ, तोरो बताओ। कुछ है, हमारे मालिक पुरखा है ना। कौनो बात नहीं ना, ई सब बंजर मा, ई सब ढकेल दे, ढकेलवा दे। हाँ, तो ढकेला दे, ढकेला दे, लेकिन मालिक पुरखा ही है, तब नपे, अब नपे उपे ना। कहो बिरजू। अब साहब देखा था। ये ऐसे काम न चल पाए नहीं भाई, तू सबने अंदर होबा। साहेब, हम काहे अंदर होबा? उल्टा हम साहब, फंसाए। देख लिया। ये आए? जो ये इनके हाल घिसियावन के। गलती तो एकर मतलब तू आ तीनों जने के आए माँ। ना, हमारी गलती नहीं ना साहेब। तो का उनके साथ गलती है? हमारी गलती है। इनके दूसरी गलती है। अरे, हमारा कौन गलती है? बार जाएगी तो दरख्वास्त देते हैं, और गलती इनके साथ, देखा था पूरी बिल्डिंग खड़ी कर लिया था। अगर इज्जत से अगर रहा चाहत हुआ, तो रहा, अब आया संझा के मिल लिया हुआ ऑफिस में। बात समझा? सुनता ना सुनता तू? सुनता है साहब। और ऐसे समझ जो ना लेके, ले जाए के सब मामला रफा दफा करावा, नहीं तो जो ना बुलडोजर बोलवाए के का पहिने। बराबर हुए। बराबर हो जाए सब, का होला ना रह जाओ तू एको जने। सुनती है? नहीं, कुछ नहीं सुना। अपन न पोगो कि नहीं? नहीं, यहाँ नहीं, ना पेना। सब न पे लगते। नहीं, कुछ वो ना। अपन ना, ना पे। अपन जिम्मेदारी है, अपन। बस हम अपन ना, ना पोग। हमारे मालिक पुरखा आइए नहीं, हम ना पोगबे ना करब। देखा था, जैसे जबर मैं यहाँ वैसे जबरदस्ती ना पा जाए। नहीं, जबरदस्ती ना बात उठाओ, टांग दो, झरिया दे, अब चुप रहो, ज्यादा बोलो नहीं, पावर के जंतु ना नहीं है। अरे देखे जितनी पावर है। हाँ, हाँ, हम देखे, बहुत बड़ी पावर है। ए, लगा रस्सा। लगा रस्सा। कैसे लगाई है? कैसे लगाई है? रस्सा लगा। कैसे लगाई है? हम छोड़ के कुछ नहीं, तू लगा बिरजू। का बात है करता? ए! का बात करता? सगरे छोड़ा। धरा ई सब छोड़ा। का सुना मानते ना, सब जने जबरदस्ती करे, चल रे, मार डन डन के मार, सही हो जा। चुप रहा, चुप रहा, सुना ऐसा बिरजू। हाँ, बिरजू। तो बहुत लड़ंकी। लड़ंकी है ना, अब एक काम करा, लेडीज पुलिस बुलाया। इतना पे कर, जो ना मामला शांत होए और वही लगते तुरंत बुलडोजर बुलवा के सब दिया गिरवाए। एक एप्लीकेशन कह दो, किसी ने कहा और दे था। और दिया एप्लीकेशन। बताओ। नहीं, नहीं, अब कुछ न देंगे। जा, जब आई है, तब नापे, और है नहीं तो नापे ना दे, यहाँ हाथ ना लगावे दे, कौन बात? अब बताओ, बिरजू का करी, तू बतावा। का करबे, नापे तो हइये नहीं ना। तो नापा के फिर से पकड़ा रस्सी, पकड़ा। कैसे पकड़ ले? चल, छाड़ के सब बाहर। पकड़ा रस्सी। चल, छाड़ के सब बाहर, हमारे घर ना नापा। हमारे घर ना नापा, जाए, जाए, अपन नापा। काहे का? तू काहे का माता है? हमारे यहाँ पता है, यहाँ पता है। ए, ए, झगड़ा नहीं, रस्सा। तालाब में बना है तो क्या हुआ तू? कहाँ, कहाँ बना था? वो कहाँ बन गया है? हमारा नंबर है। नंबर है, नंबर में आता है, जा। अरे दिए वो तो। का सुन, का देख ले, देख ले, सब तो ये परेशान, तू पकड़। शांत ना हो, एक बार समझा ले, भाग ले, निकल लिया। काहे निकल लिया? खड़ा हो, चुप, खड़ा हो, चुप। कहाँ आई? हाँ। साहब, झगड़ा करावत है, देख, नक्शा देख के इनके बताओ। नक्शा दिखाओ, नक्शा लाया है? नक्शा लाया? सब, सब। निकाला, सब निकाला। अरे, सब। नंबर बतावा अपन। नंबर बताओ, नंबर बताओ। देखो, सब तो दे। नंबर बताओ। हमारा 1563 नंबर है। दूसरे नंबर बताओ तो है, नंबर हमारा दादा बाबा टेकी का, बाबा। दादा बाबा है, तो कहाँ लेके आया? मामला के बताओ, अपन नंबर बताओ। हमारा 511। 511। 511 दिखाओ ये। ए, हाँ, या बा, या, या साहब। ए, अच्छा, सब, बताओ, ए, सब हमारा 563, 1563। 1563। चुप रहा। वही बतावत है। 1563 जो नहीं, तो आ खाता बिरजू सही है एकदम। एकदम सही है, और तुम्हारा जो ना शमशान घाट दिखावता है, माँ। और सुना है, शमशान घाट से, हाँ। शमशान घाट में घर बना। घर बना है, और सुना, एमा छुआ छूत एकदम ऊपर जाबा, एमा जो है तुम्हारा बंजर दिखावता ऊपर। अब बतावा, एका रखा तू। चलो, एका सब फिर से नापा एक बार। गिरो घर बुला के का। अच्छा, पकड़ा साहब तो। बिरजू, हाँ, साहब। एक एप्लीकेशन तू दिया। हाँ। एक एप्लीकेशन तू फिर दिया। पैसा ना दिए करे? पैसा बिल्कुल ना दिया, 1 रुपया। ठीक है। अब तक बात है ना, इन्हों बहुत रुपया दिया, इन्हों बहुत रुपया है। हाँ। अब इनका पावर दिखा दी, सच्चाई औकात दिखा दी। लेकिन साहब, इन्हों पे एक्शन लिया। इनका? या वहीं जाके पीछे पीछे से पता नहीं का का कइ लेइहैं। ए! साहब, देखा था। तोहार काम हम इतना बढ़िया का करे, जा, दूर हटा। दूर हो तो दूर हुआ। बिरजू, का छोड़ा, यहाँ आओ। का कहाँ? यहाँ आओ। नेपाल वाला एमो, चला। कहाँ रे, एमो? हाँ, आन के घर ना पाए। एमो आओ, कहाँ पर? तू अमाई चला जा संझा की ऑफिस। ऑफिस। और एक एप्लीकेशन तू दे दे, हाँ? संझा कहाँ बंद हो जाई साहेब? अरे, सुबेरे आ जाते बिहान। हाँ। और आए कोई एप्लीकेशन बीचवा में, हाँ। कम से कम 50,000 धइ दे, मार। ऊ काहे का? अरे, बताओ बे, का? नहीं, तो अब बहिने बताइ दिया ना। अबे ना, तो मैंने मामला गड़बड़ाई जे। तो हम इतना इंतजाम ना कर पाऊंगे ना। वैसे में मतलब नहीं ना, अगर तू चाहत हो तो घर एकदम बचा रहा, उनके सब जो भुइयां है, हाँ। सब तोरे नाम कइ दे, कोई टेंशन ना लिया, मैं कानून वो। ठीक है, हाँ। कोई टेंशन ना लिया। बाद मतलब कौनो लफड़ा नहीं चाहिए। यार, पूरा लिखे तो मारा, हाँ, नहीं, मारा। पैसा हमारे साथ जाओ, दुनिया में मिले। कोई टेंशन ना लिया, बस इनका हड़का देता ही बात, तो मामला बना रहा है, तो बात रहे इनका बस। हाँ, हाँ। ए, हाँ। या, अब इनसे कुछ महसूस करा जिन। ठीक। और जब तक फैसला ना हो जाए, अब झगड़ा लड़ाई ना हो चाहिए, बंटवारा अब जो अगली बार होबे हम, हाँ, तो बंटवारा होए। हाँ, ना, ना पे आज। हाँ, ना, ना पे। ठीक है? साहब, हाँ? आपन जुगाड़ तो कैल है, हम जाए उनके खंभा के जुगाड़ कैली। अरे ससुर, खंभा के बिजली के मारे थोड़ा हुआ है। सही है। तुहूँ एक ठे खंभा दे दे। चला जा तू, जा, जा, खंभा नहीं, पंभा हमरे कुछ हवा नहीं, जा। ए, दे, दे, दे। जा, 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 अरे जा, अरे दूरी खड़ा हुआ, दूरी। अधिकारी के हाथ ना पकड़ा हमरे सामने। अरे साहेब, ये इनके कदमों वैसे देखता है, का करता है? सारी बात छोड़ा और सबने सुन लिया कान खोल के, तू सुन लिया। इनके बंटवारा जो खंभा देबू? अरे, काम मत देता। खंभा देबू नहीं, जूते उते ही है भाई। चुप रहा, खड़ा रहा, बिरजू। हाँ साहब। और तो घिसियावन इनके जो मामला है, हाँ। बिहान आके एप्लीकेशन तू दिया, ठीक है? हाँ। तो एक बंटवारा होए, अब दू नहीं तो आज बंटवारा के होए ना। आज तो रहा भाई, तो कर भाई बता दे। फिर दोबारा तू दूर रहा। दूर ना रहा, इनके मरबो करब भाई। हमका मरबे तू? हाँ, तो मरबे। एक धमकी देता है? तो एक काम कर, हाँ, लड़ ले, लड़ ले दूसरे। लड़ ले, हाँ, लड़ ले, हाँ। क्यों रे? लड़ ले। हाँ, पकड़ के, पकड़ के, हाँ। वीडियो आपको कैसी लगी? वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक कर दीजिए और चैनल पे पहली बार आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और बेल आइकन को प्रेस कर दीजिए ताकि मेरी नई वीडियो की नोटिफिकेशन आप तक जल्दी पहुंचे। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। और हाँ, आप लोग प्यार दुलार बनाए रखिए, हम ऐसी ही अच्छी अच्छी वीडियो लाते रहेंगे। तो राम राम भैया।